ए भइया भुइलवतन, तका दुइ ठो चाय पियाइ दियो तो। हाँ काका, पियाइत है, पियाइत है। ई काका, कहाँ न दुपहरिया में दोनों जने गए रहे हो बजारे? भुइलवतन, तू जानी नाई पायो, घुरमोछन का लड़िकवा कल्हियाँ लड़ि के रह गए रहा बराते, तो वही का देखै गए रहन अस्पतलवा में। लेकिन काका, लड़ि तो बहुत बुरा गए बा, अगर बचिउ जाई तो कम से कम एक आध महीना तो लागिन जाई ओकर ठिकाए में। तो मने काका, ढेर चोटाई के बात है का? हम्मे तनिको सूचना एकर नाई प्राप्त भय, नाई तो हमहू सथवे चला हुई काका। अब भला किससे लड़ि गया है ऊ? हम तो काका आज तक एक चीज ई नाई जान पायन कि रोडवा पर दुई पटरी हुअत है, जाए वाले यहर से जात हैं, आवे वाले वहर से आवत हैं, लेकिन कैसे लड़ि जात हैं, हम तो आज तक यही नाई जान पायन हम। भुइलवतन देखो, बिना गलती के केउ लड़ते वड़ते नाई। और जौन आजकल के लंगुरवे हैं 18-20 साल के, ये जब रोडवा पर निकरत हैं मोटरसाइकिलिया लइके, तो जान परत है कि नागिन डांस करत हैं ये। और ये अपना तो मरबे करत हैं, साथे साथे केउ शरीफ जात रहत है, वहू के ये अस्पताल पहुँचाउन तनिको भर कोताही नाई करतिन। और जब अपने साइड से ढंग से चलई तो तनिको एक्सीडेंट हुए के संभावना ही न रहे, लेकिन रोडवा निकरिहैं तो जान परी कि रोडवा इनके दादा खरीद के इन्हें दई दिहिन है कि भइया लियो, यह कोने से वह कोने, वह कोने से वह कोने, मारो ही पलथरा खेलो तू जाए के। हाँ काका, मने वह हमहू कहित हई कि जब अपन आराम से आवे जाए अपने साइड से, तो लड़ाई भिड़े के कौनो जरूरत ही न पड़े। आराम से घरे दुआरे पहुँच जाए, अपन काम काज कई के चला आवे जहाँ जात रहे। लेकिन नाही, रोडवा निकरे के बनिया जान परत है कवन भूत अंदरवा हलि गा है कि यहर वहर सर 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 मारे हैं। अरे, एमहा के बूढ़ बुजुर्ग पैदल बेचारे के उन्हें साइकिल से जात रहत हैं, वही लपियता में आई जात हैं इन्हन के लंगुरवन के चलते, वही सब चोटाई जात हैं बेचारे शरीफ मनई। बाकी ये सारे चोटाई जाए तो ठीक है, कौनो दिक्कत नाई है। ऐसन लंगूर अगर चोटाई जावा करई तो कौनो दिक्कत ये नाई है, लेकिन इनके साथे साथे शरीफा वही पीस उठत हैं भइया। तो काका, ये बिचल्लू कैसे लड़े है, है कौनो जानकारी भला इनके बारे में? अब भुइलवतन जनते हो, कल्हियाँ बहराइची का लड़िका का बियाह रहा, तब बिचल्लुआ वही जात रहा बराते। अब एका जनते हो कि बरतिहवन के जौन नवयुवकवा आजकल का है, बिना पिए चलत नाई, बिना पिए नागिन डांसवै नाई होए पावत। हम तो सुनन है काका कि ये सब गोलबंदी सजवै से कहिन रहा कि जे जे पिए वाला हो सब इकट्ठा हुई जाओ, सब अपन मेल जोल बनाए रहे सजवै से। अब कहिन रहा जैसे बारात निकरी तो तुरंत भर्र से निकल लिहो, तनिको भर लेट किहो ना, काहे ठेका नाई बंद हुई जाई तो मिली नाई। तो सुनी था 2-3 मिला चला गए पहले में, अब ये बिचल्लू छूट गए रहे यहीं। तो ये जैसे बरतिया यहाँ से निकरा नाई है कि जुरते मोटरसाइकिल अब कूद के बैठ के भाग है सर रही। और जाते जात पहुँचा नाई रहा, हमें लागत है तो कहूँ एक ठो साँड़ निकल गई, साँड़वा से लड़ि गई। अब बताओ, मने ससुर नीक सूख जाते बराते, अपन खाते पीते और कुल देखते, अपन ओकरे बाद सुबेरे घरा चला उते, लेकिन ये नाई पिए के चक्कर में मारिन हाथ गोड़ तोड़ि के धइ लिहिन ससुर। अकेले रहा, काम काज करत रहा, कुछ दुई पैसा कमात रहा, लेकिन अभी पिए के चक्कर में ई दारू बाजन के ई इतना स्थिति खराब होइ गई बस शादी ब्याहे में कि ये अगर सही सलामत पहुँच गए बरतिया ई, तो ये हुआँ लड़किन छेड़े के चक्कर में मार कराई देत हैं भइया। हाँ, इतना आसान ना इन्हें जाने रहो। केतना तो यही बेवड़वन के चक्कर में बियाहवा हुए से पहिलवे छूट छुटौआ के नौबत आइ जात है भइया, चिरौजी भइया। ये सारे लफंडुआ पी के सीधा स्टेजवा पे चढ़ी जात हैं, दुल्हवा के बगलिया, दुल्हनिया के बगलिया वहीं कूदे लागत हैं। तो सब जानत हैं कि जब ये कुल पियक्कड़ हैं तो साथ दुल्हवो पियक्कड़ हुई, यही चक्कर में तो कुल लोपाचार हुई जात है। तब भइया घरतिहन और बरतिहन से एक निवेदन है कि वह पियक्कड़न के तनका समझाए के डाँट डपट के रखें कि जब तक बियाह निबुक न जाए तब तक ओतिका लिमिट में रहें, तो उन्हें बियाहवा नीक सूख से निकरि जाए। अब बाकी पी के रोडे पर जब आयड़बाजी करिहैं तो उ तनिको बक्सी नाई, तुरंत उठाए पटक दी, लड़ि जइहैं। केतना जने तो ही लगनिया में निपट ही जात हैं भइया, निपट ही जात हैं। केतना जने के दादा माई एकदम से जान लो परेशान हुई जात हैं, घर बर्बाद कइके चला जात हैं दारू चक्कर में लड़ि के, लेकिन तबो नाई आँख खुलत इनके सबके। अब काका, यनही के चक्कर में कुछ शरीफो यही बेचारे निपट जात हैं, जे अपने पीछे अपन दादा, माई, बेटवा, मेहरारू छोड़ के चला जात हैं। कितनी बड़ी दुख के बात है, लेकिन तबो इनके सबके समझ में आवत नाई कि रोड पे निकरे के बाद तिका आराम से, सावधानी से अपने साइड से चली, तौने एक्सीडेंट पैक्सीडेंट हुए के चांस ना रहे तनिको। जहाँ जाई आराम से जाई, लौट के चला आई घरे दुआरे अपने। हाँ काका, एकदम सही कहत हौ, अगर सावधानी से गाड़ी घोड़ा चलाई जाई तो एक्सीडेंट बिल्कुल नाई हुई। भैया, आप सबसे हाथ जोड़ के निवेदन है कि घर से निकरे के बाद गाड़ी घोड़ा आराम से चलाओ, तौने मंजिल तक पहुँच जाओ अपने, अपन काम काज कई के आराम से वापस प्यार से घरे चला आओ, दुइ रोटी खाओ, आराम करो, स्वस्थ रहो, मस्त रहो, खुश रहो।